अरे का बताई कि हमरे छोटू जी हमें कहाँ लइके जात हैं। कहाँ लइके जात है रे गुठली बहिनी? कहाँ लइके जात है? कहाँ जाए अलानिंग हुआ था तुअर? अरे अम्मा, अलानिंग नाई, प्लानिंग। तुहू अंग्रेजी नाई आवत तोहरे, तब्बा तू झारे रहलू अंग्रेजी, है नाही काय? अच्छा, अच्छा, ई कुल छोड़ रे गुठली बहिनी, ई बताओ कहाँ लइके जात है दामाद जी तोका, कहाँ लइके जात है? अरे अम्मा, हमारे छोटू जी हमें हनीमून लइ जात हैं। हनीमून? ई कौन जगह हुआ रे बहिनी? हनीमून? अरे अम्मा, अब तोसे का बताई, हनीमून घूमे टहरे वाला जगह हुआ है, जैसे शिमला, मनाली, पहाड़ों की दुनिया में हमार छोटू जी हमें लइके जाते हैं घुमावे, पहाड़ पे बर्फ देखावे लइके जात है। खूब सुंदर सुंदर वादियाँ देखे हमरे दोनों जने जावा जात है और रोमांस करे अम्मा। हाँ, देख कस खिखई मारे ही भतारे काटी गुठली, अकेले अकेले प्लानिंग करत ही घूमे टहरे के। इहे देखो बड़की जीजी, गुठली किस्मतिया के चरचराए चमकी गई। सालो खांड नाई भा भई, महीनो नाई बीता है, और मर्दा लइ जात हनीमून। हाय रे मोरी मैया रे मैया। और हमन के देखो बड़की जीजी, इतना साल बीत गया बियाहे का, इहे गोबरे बहावे के बदा भा है जिंदगिया भर। केहू नाई कहिस कि चली हनीमून घुमाई ली, तनी पहाड़ दिखाई दी, बर्फ दिखाई दी, कुछ ना। इतना खूबसूरत चेहरा बा, इहू पे नाई तरसाए मनइयन का। ई कुल सुंदरता का काम के जौन हनीमून ना घूमे हुए। ऐसन त सुंदरता बड़की जीजी डाँड़ है, डाँड़। ये हमार ललका जीजी, उदास ना हो, बिल्कुल भी ना उदास हो। ये देखा बड़की जीजी, देख लियो, हमन का उदासी कहू का फर्क पड़े वाला नाई है, ना घर का मनइन का, ना बाहरन का मनइन का। ये देखो, गुठला कत्ती आज तक इतना कुल कह धाय का ना, कुल मिट्टी में मिल गा बड़की जीजी, मिट्टी में। काव काव नाई करा गए गुठला कत्ती, काव काव नाई करा गए, लेकिन सोची, नाई सोची, तो बड़की जीजी हाव। काव रे दखिनाही, त अब ना हमरहू सब केहू बारे में नाई सोचा जाई। चलो बड़की जीजी, चलो, हमरहू सब। कहाँ रे दखिनाही? हनीमून। गुठली भी गए नाई ही, अबही जात ही। त चलो, हमरहू सब गुठला के साथे हनीमून चला जाए। कैसे नाई लइके जइहें हुआ, उन्हें लइ जाही के पड़ी। मने हमरे सब कुल जगहिया जावा आवा जात रहा, त उन्हें पहिले लइके जावा जात रहा। अब आज वही जात ही, त हमन का भुलाई गई। त भूले नाई दिया जाई, बड़की जीजी हाव। चलो, पैकिंग कर लो और निकलो फटाफट। देखत ही बड़की जीजी काव कहत ही दखिनाही, वैसे कौनो दखिनाहिया गलत नाई कहत ही, सहिया कहत ही। जिंदगी में हमरे सबके कहूँ बदा नसीब त भय नाई, ई बुढ़ंची के नाते और ई गुठली के नाते। त आज उनका बदा नसीब हुआ था ना, त चलाई, चलाई साथे में हमरहुन का लइके चलाई, बर्फ देखावे, पहाड़ देखावे, झील देखावे, जौन मन तुअन देखावे, लेकिन हमरो सबका लइके चलाई। जाब हो, यस नाई तो यस सही, मर्दन के साथे नाई तो दूसरे के मर्द के साथे सही, पर जाब। हाँ, चल ले ललकी दखिनहिया, फटाफट कइ ले पैकिंग। पूरे रे दखिनहिया, हमरे सब जावा जाई हनीमून। मने ललका जीजी हो, तू का समझत रही, अभी तक हमन का मजाक सूझा रहा का? चला फटाफट कइ ले तैयारी ना, हमन निकल जावा जाई, तब रही हुई ही अकेला, बुढ़ंची करी उसियावा। अरे रुक जा रे दखिनहिया, आई गन हमहू। का हो सेनोरिटा, ई कुल काव लपेट ले यू साड़ी लुगा? आय, जौन लइके आए रहन, रतिया गिफ्टवा में दिहे हन, ओका पहिरक रहा, बड़ी गजब का लगती सुन्नर का। अरे कैसन बात करत हो छोटू जानू? अरे दिहे रहो गिफ्टवा तो भुलाम थोड़ी हम। ए झरवारा हमको धरे हन जानू, जहाँ जावा जाई हनीमूनवा मनावे, तब पहिरब कमरा में जानू। आ ई नाते सड़िया लपेट लिए ही कि बूढ़ा उढ़ा के पैर छुए के रहा, और दो चार मनई और ताकत रही, उहे पहिर के जातन, त का इज्जत रह जात हमार, इनको धुल जात इज्जतिया जानो, ई से नाई पहिरल। आ चलो वही पहिरब, मियर मियर का कपड़ा ले जाई के सथवा। अच्छा, ठीक है, तब बढ़िया है। आओ, आओ डार्लिंग, बैठो, बैठो, देखो, बोलेरो बुक करे ही, धई दिहन कुछ सामानवा ऊपर। आ चलो, तुम्हें बैठे भर है देरी, आओ, निकरे के देरी है, चलो। आओ, चलो, आओ। वैसे भी तू चाहे जौन चीज पहिर लिया थी, बड़ी खूबसूरत लागत थी। चलो, बैठो बोलेरवा में, हम तो तुम्हें निहरते रही था, जब देखो तब पे। चलो, चलो, तब बैठा जाए। निहारे बोलेरो में बैठ के, जितना मर्जी ततना निहारे, कुछ नहीं बोला। अरे हे गुठली बहिनी, या जमाई राजा, रुका रहो, रुका रहो, आ गए बस हमरे, रुका रहो। अरे भौजी लोग, तोहरे सब यहाँ कैसे? जौने समय पे आए ही भौजी लोग, इस समय अब तो हम कुछ तोहरे सबका सेवा सत्कार नाई कर पाइब। हमरे सब जाइते है हनीमून। अरे त गुठला नंदरानी, हमरे सेवा करावे नाई आई ही। जहाँ तोहरे सब जात ही ना, अरे भौजी लोग, वह हनीमून पे सिर्फ मियाँ बीबी जात ही, ये तोहरे सब कहाँ चल दिहू कबाब में हड्डी बनाए? अरे नंदोई जी, कौनो कबाब में हड्डी गड्डी ना है हमरे सब है। अरे हमरे सबके मर्दे भले बम्बई दिल्ली में हैं, तो का से हमरे सब हनीमून पे ना जा सकते? अरे तोहरे दोनों जने जौन मन कही तौन करो, हमरे सब ताक झांक तोरी ना करे जाबे। अरे ललका जीजी, बड़की जीजी और हम काफी है हमरे सब तीनों जनी हनीमून मनावे खातिर, तो हमरे सब चलब चाहे जौन हो जाई, हाँ नहीं तो। हाँ नंदोई जी, बहुत तहार नाम चर्चा चली कि देखो अपना तो गइबो कीन है, अपने सरहजरोन के लइके गए हैं, बहुत नाम चली तहार। अरे हमारे बउरहिए भौजइये, नाम नाहीं चली तोहरे लोग के, बड़ा बेइज्जती होई जाई, अपनो बेइज्जती करवइबू आ हमरे छोटू के भी बेइज्जती करवइबू दादा। ई कुल काव कहत ही तोहरे सब है, पी के चढ़ाए तो नाहीं आए हो तीन के तीनों जनी। या गुठला, गरियावे नाहीं चाहित है, लेकिन बहुत तेज से गुस्सा लागत बाटे भतरा काटाओ, मर्दावाली भय हईं। हमरे सबके मर्दे रहीन, कहूँ घूमे टहरे जात रहन तो अचरा नाहीं छुअरत रही, पिछुआए रहत रही, तब तो हम नाहीं कहत रहन कबाब में हड्डी कहाँ जाती हूँ, लेके जात रहन तू है। आज हमरे सबके मर्दे बम्बई दिल्ली हैं, कहूँ घूमे टहरे जाए के नाहीं मिलत है, अब तू जाती हूँ बिना बताए हमरे सबके चोरी चोरी, तो हमरे सब जान पाए तो आए ही, तो तू सब हमरे सब के कबाब में हड्डी कहती हूँ। अरे लेके चल, चलत बा तो चलो, और नाहीं चलबू लेके ना तो जबरदस्ती आवल हमरे जाए के, हम जाब। अरे भौजी लोग, तोहरे लोग काहे नहीं समझत हयो? अरे बाद में चला जायो, जब भैया लोग अइहैं, उनके लोग के साथ में जाबो ना, तो और मजा आई। वहाँ पे और ठंडी बाटे, बिना मर्दे के तोहरे लोग के वहाँ पे गुजर बसर नहीं होई, सिकुड़ के लकड़ी होई जाबो तोहरे लोग। ज्यादा हमरे सबके टेंशन ना लियो नंदुआई जी, जाब त जाब, चाहे वहाँ सिकुड़ के लकड़ी होई जाई, चाहे पाथर होई जाई, हाँ नहीं काय। चल रे ललकी दखिनहिया, टुकुर टुकुर या दोनों जने का मुंह ना दिया, फटाफट सामान वामान लेके अब बोलेरवा में बैठ, चल। हाँ, हाँ, बड़की जीजी, चला बैठा जा बोलेरवा में, चला। अब का हुई सेनोरिटा, हमार तहार मिलब अब लागत है मुश्किले बा। अब जौन हुई तौन हुई छोटू, टिकट तो निकरी गए बाटे अपने लोग के हनीमून के जाए खातिर, तो जाए के पड़बे करी। चलो जौन हुई तौन भगवान मालिक हैं, चलो। आओ गुठला डार्लिंग, बैठाओ।